जिज्जी, ए बड़की जिज्जी, कहाँ जाती है? रुको तनिक, हमहू आइत है। अरे पूछित रहा बड़की जिज्जी, कहाँ जाती हो, तनिक हमहू बताओ। अरे जाइत का देखना, जाइत है तनिक खेतवा ही, कहे से नी कि बैंगन लगाए रहन, तो हम सोचित रहा सींचे वाले होइ गए होइहैं, सींचे भौरे वाले तो सींच भौर देई, और नहीं तो बहिने सब बिकाक टाइम आ जाई, और वही छोटे छोटे होइहैं, वही अभी तना खाद डार देबे, पानी डार देबे, तो थोड़ा जल्दी बड़े होइ जइहैं। वही से नी जाइत रहा खेतवा ही तनिक देखे। वैसे हमार सबसे पाछे के लगाए हैं बैंगन, तो वही ज्यादा वो नहीं होत हैं, तो वहाँ हम सोचन कि चले जाई देखिए, अगर पानी लगावला हो खाद वाद, तो चले जाई देखिए, तो लगाए जाई तो जल्दी बाढ़ी जइहैं। अच्छा, तो यह बात है जिज्जी, खेतवा ही जाती हो? खेतवा ही तो हमहू जाइत रहे। चलो कोई बात नहीं, मिल गए, अब दोनों जनी साथे चला जाए खेतवा और का। अच्छा, तो दखिनहा का तुम्हरो कोई काम रहा का खेतवा में? यहाँ कुछ बोए लगाए हो तुमहू जो खेतवा जाती हो? वाह रे बड़की जिज्जी, बताओ, बिना काम में कोई खेतवा ही जाई? तनकी दोपहरी में जब काम होई तबे तो खेतवा जावा जाई, काम होई है तब न जाइत है खेतवा। अरे वो का है ना जिज्जी, बोए रहन डेबला, सोचित रहा कि देखी छिमी में लागी होई, सुखाए गवा है, जो थोड़ी बहुत हरी बची होई तो तूरी लेई तो तनी निमोना बना ले, निमोना खाए बहुत दिन से मन करत है, वहे से नी खेतवा जाइत रहे। और का कहत रहे ना जिज्जी, अगर तुमका जरूरत होई तो चलो तुम्हरे खातिन दे देबे थोड़ी, तो छील के यहाँ घर में तो आपन घुघरी बनाए लेहो। मटर के घुघरी बहुत अच्छी लागत है, पुरान मटर होते हैं तो उके घुघरी बनाओ तो बहुत नीक लागत है खाए में यहाँ। तो तुरबे तो अपनी खातिन तो तुम्हरे खातिन दे देबे थोड़ी, तुमहू ले आयो। अच्छा, सब बात छोड़ो ललका, यू बताओ भला तुम्हरे यहाँ शादी वादी बतौती रहो कि हाँ, इस समय तो एको वही आए नेवता उता कि नहीं आए शादी के? अरे बड़की जिज्जी, अब का बताई तुमका, इसे तो कामे काम लग के आया हुआ है। अब मटरो पाकी गई है, तो उका सबका लाई ढोए के यहाँ घर में काट के सुखाई, तो कई सुखा कुका दाई, दाई के यहाँ उका ओसा बना के धरी। और वह साथे साथे बड़ा काम है खेतवा में, यहाँ लहसुन प्याज थोड़ा लगाए रहन, वहू लाग है, वहू के यहाँ देखे भाले पड़ी, खोदे बनावे पड़ी, तो सब कामो काम तो आया रहा है। सही बात है, दखिनहा काम तो हइये है सही, तो काम तो हइने है, काम न कीन जाए तो कहाँ बसर। हमरे खुद है ना, बैंगन लागे हैं उधर, तो हमरे तमाम काम बढ़ी गा है। अब देखो का होए। अच्छा, यू बताओ बड़की जिज्जी, तुम्हरी देवरानी का हाल चाल है, ठीक है कि नहीं ठीक है? अरे दखिनहा का बताई, ऊकी भतार काटी के तो तुम कुछ बातें न करो, कहे से नी कि ऊकी तनकी मेहरुआ तो दुनिया में होबे न करी है कि कहूँ ढूंढे से मिल जाए भला। का बताई दखिनहा, ऊका देख देख हमार खूने खौला करत है। बताओ, दो चार भैंसी हैं दुआरे, और उनका याक दा चारा डारी, और ऊके बाद देखे न जाए कि पियासी भई है, और हग्गिन मुत्तिन है कि नहीं करिन है, उठावे क है कि नहीं उठावे क, बहारे झारे कि नहीं बहारे झारे क, उसे मतलब नहीं है कोनो। खाली याक बाजी फॉर्मेलिटी खातिन चारा डार दे हैं भर के, बस लौट के न देखे आई हैं कि पियासी हैं कि भूखन मरती हैं। अब का बताई तुमसे, अतना सौनी है, अतना सौनी है कि जिका जवाब नहीं है। बताओ, भोरहे 8-9 बजे उठत है और चारा डारी आई, फिर आके सोई जाई, फिर संझा होई चारा डार दे, फिर आके सोई जाई। न चौका बर्तन करी, न बहारी झारी। अगर चली जइहो घर में, तुम्हार मन न करी कि पानी पी लेई, अतना खराब घर परा रहत है का। अब बर्तन उर्तन देख लियो जाए, हफ्ता खाड़ ऊपरे सुखाते हुई हैं कि भला मांज धोए के धर दिए। अतना आलसिन, अतना काहिल है मेहरारू, जी का जवाब नहीं। ए तनकी मेहरुआ तो भगवान करे कोई घर मा न पैदा हुए। और तुमसे कहाँ तक बताई, अगर गैस चूल्हा देख लियो, अतनी माछी ऊपर टट्टी करती हैं, अतनी माछी पर टट्टी करती हैं कि गैस चूल्हा देखे घिन लागत है। सही कहत हो बड़की जिज्जी, देवरानी इतनकी है तुम्हारे, इतनका तनका काम करत है। वार दखिनहा तुमहू की की बात करती हो, ओके भतार काटी के बातें हमरे आगे न करा करो। काहे से नी कि वा अतनी बसैंधी, अतनी चिरैंधी नी है, जिका जवाब नहीं है। कहो हफ्तन बीत जाए, अतनी कट्टर गर्मी होत मनई दुई दुई दाएं नहाते हैं, और ओका याक दाएं नहाब दुश्वार है। कहूँ जाए आवे क होई, बढ़िया मुँह हाथ धोए ली, मेकअप कर ले, पहन ले कपड़ा चली जाई, नहाई ना। अतनी गंधौरी मेहरारू है जिका कहक नहीं। हाँ? अब का बताई दखिनहा, हम जाइत है घर का तो देख जाइत है तो हमारे ओकई आ जात है ओकई। हमारे यहाँ मन करत है हम कहाँ चले जाई कि घर का आवक न पड़े हमका। अब का बताई, खाना पानी खाए जाओ तो देख के दिमाग खराब हो जात है। बर्तन देख के हिम्मत नहीं परत है कि खाना खाए ले, गैस चूल्हा देख के हिम्मत नहीं परत कि खाना खाए ले। वाह रे बड़की जिज्जी, देवरानी तुम्हारे अतनी काहिली होई गए। पहिले तो काम बहुत करत रहे, दौड़ दौड़ घर से बाहर तक सब कई डारत रहे, अब ओका घर है न काम नहीं वसरत है। पता नहीं कितना काम करत है, अतनी काहिल, अतनी गंदगी के कहाँ से आए गए। जानत है ललका, कहावत नहीं कहत है, कही है मनई जब अलग हो जी तो सब संभाल ले, अलग हो जी तो सब संभाल ले। अरे या भतार काटी अलग हो जाए चाहे बिल्कुल अकेले हो जाए, लेकिन या ना संभारी पाई तो ना संभारी पाई। मनई कहिहैं पट्टीदारी में है, सास ससुर के बीच है, तउन नहीं करत है, अपने ऊपर पड़ जाए तो सब कइ लेई। ई तनकी भतार काटिन करे कोनो फर्क पड़ी, चाहे चार जने में रहा, चाहे अकेले में रहा, जितनकी कहिले है रही है तो वह तनकी। और तुमसे का बताई दखिनहा, बीमार रहे बुढ़िया, तो बिटिया फोन करिस रहा, तो बिटिया आई रहे, तो लइके गई रहे बुढ़िया कहिया, और आज चार छह दिन होइ गई, के डायरिया होइ गए रहा, तो गए रहे, कह रहा, "चलो अपने हियाँ हम तुमका चेक कराए दवाई, तो लइबे तो ठिका जइहो।" तो बुढ़िया चली गए रहे। तो बताओ, आज कई दिन होइ गई है, तब से ना नहाइसी है, ना बर्तन धोइसी है, और ना कोनो घर का काम करती है। बताओ, ई मेहरुआ आही। और जब बूढ़ा रहती रहे घर में, तो दिन भर ओका हुरियावा करती रहे, "चलो यू काम करो, वो काम करो, वो काम करो," तो काम करती रहे। अब वही नहीं है, तो ऐसे ही तो का रामो राज होइ गए, रामो राज एकदम। कोई काम से नहीं मतलब है, बस कोनो तना खाई ले, बर्तन उधर ढकेल दे, और बस चुप्पे आराम करी, आराम करत करत बढ़िया मोबाइल देखी, बढ़िया रील चलाई, बढ़िया शॉर्ट देखी, बस खाली इतना है काम के, भला उबत नहीं है मोबाइल से कि उब जाए। बताओ, मोबाइल इतना देखत, इतना देखत है कि जितना छिपकली चपकी रहत है दीवाल में, वही तना मोबाइल में चपकी रहत है, या सारा दिन मोबाइल में चपकी रील देखा करत है बस। हाँ? और तुमसे का बताई दखिनहा, जब गल्ली गल्ली जाओ कहूँ और जो मेहरुआ मिलिहैं, पूछिहैं, कहिहैं, "तुम्हार देवरानी कहाँ है? ऐसे नहीं दिखाई पड़त है।" हम का जानी भतार काटी कहाँ है, हम का ओके पीछे घूमित है, हम चली सबका बतावत घूमी कि वह कहाँ है, का करत है, का नहीं करत है, हम काहे बताई कोई कहिया। अगर बहिनी कुछ कहि दियो नीक जबूर तो बहुत बेकार लागत है ओका। अतना अकेले में भुन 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 करी, भुन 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 करी कि कुछ कहा का नहीं। जब नहीं कैदा सीख के आई हो नौरे से नी, तो सासू नंदे जेठानी सिखैबे करिहैं, हैं? और का करिहैं? लेकिन तुम्हरे जब आँखी कान होए तब ना, तो का करी बहिनी, हम नहीं कही थे कुछ, हमका का करे, जौन मन होए तो करे और चाहे ना करे। अच्छा, तो अतना सब कुछ करती है जिज्जी तुम्हार देवरानी, तो ये बताओ भला अलग हो कि एक्के में हो वही तब? अरे का बताई दखिनहा तुम, वो भला कुछ करी पाई, हैं? अलग होइ जाई तो भला कुछ करी पाई, कुछ तो ना करी पाई। बताओ ना अपने परिवार बना खवाए पावत है, बूढ़ा वो ये नहीं है, खाली बूढ़ा है, अपना है, तो बताओ जब करी खवाए ना पाई कोई के यहाँ तो का करी अलग होई के? बताओ, निरा मनई काम पे डारत है और इनका का करी? इनकी तनकी मेहारू तो दुनिया में होहे न चाही, ना अपना कुछ काम करे, ना मर्द कुछ काम करे, वही जहाँ होई तहाँ गांजा भांग पिए परे रही है, ना वे करी है, ना ये करी है, तो कहाँ तक के काम चली? अपना है कोई काम करे के जगह मोबाइल लेहे चिपकी मोबाइल में परी रही है, रील देखा करी है, इके अलावा उनके कोनो काम नहीं है। बताओ, जब वो अपने लड़कन का नहीं देत है खाना पानी, तो लड़का बेचारे इधर उधर घरन घरन मांगत घूमत हैं, खात घूमत हैं, तो वो दूसरे का दे पाई? अच्छा, तो यूं बताओ जिज्जी, तुम काहे अलग होइ गई हो, हैं? काहे खातिर अलग होइ गई हो फिर? कौन बात रहा ऐसे? अरे दखिनहा, तुमका का बताई, कहानी हमरे घर की बहुत बड़ी लंबी है, अगर बतावे लगबे तो रात दिन छाट पड़ जाई। इससे अच्छा तुम ना पूछो, वह ठीक है। अब का बताई दखिनहा तुमका, हमार लड़का नान नान रहा, एक एक दो दो महीना के, तौन बताई थे कि नाना निर्गित कर दिहिस, भूखन मार डारिस बुढ़िया, हमका खाना पानी नहीं दिए, अतना हमसे लड़ाई की कुछ कहा नहीं, न हमरे लड़कन का कुछ करे, तो का करी? अब का बताई, का तनुक बुढ़िया हमरे पे साथे तपिस, तनुक नहीं तपिसी है। बताओ, आठ आठ नौ नौ दिन बीत जा रहा है, खाना नहीं देती रहे, ऐस गरियावे, ऐस गरियावे कि कुछ कहा नहीं, अपने लड़को गरियावे, हमहू गरियावे, पोती पोतन का गरियावे, सबका गरियावत रहे, तो का करे? हमार आदमी ने वो भी गए जब उनसे, तो उन्हें अलग चूल्हो धरे ने। हाँ। तो का बताई बहिनी, जब हम वो भी गए तो हम अपना लइके गई चूल्हा धरिन जाए, कहिन हम तुम्हार बनावे ना खाबे, हम अपने हाथे बना लेबे, अपने हाथे बना के खइबे। तो का करी बहिनी, हम गैस चूल्हा उठा के लइके चली आएन। तो का करी उमा, जब वो हमार बनावा खइहैं ना तो? तो का करी बहिनी, कौन उपाय है? जब हम कहेन, जब तुम अलगे रहा चाहती हो तो तुम अलगे रहो जाए भाई, घर दुआर तुम्हार है, सब कुछ तुम्हार है, तो तुम्हार मन होए आकम रहो, मन होए अलग रहो, जहाँ मन होए तहाँ रहो जाए, हम का कर सकी थे? तबहन से बहिनी अलग होइ गएन, और जब से अलग होइ गएन तब से हमका बड़ी आराम होइ गए। चाहे जतना करी, चाहे जतना खाई, चाहे जहाँ जाई, चाहे जतना पहिनी ओढ़ी, कोई हमका कहोइया नहीं है कि यू अत्ता काहे पहिनती ओढ़ती, काहे इतना खाती हो। बहिनी बड़ा आराम होइगा हमका, बहुत आराम होइगा है। बहुत बुढ़िया के किचकिच से हम परेशान होइ गए रहन। एक ई है भतार काटो कि पहुड़ी अपन सब काम में बिलवाए देती हैं, बढ़िया रील देखिहैं और खाली और सब काम में बिलवाए देती हैं। इनकी तना हम थोड़े करी थी है, हमका परवाह है अपने लड़का बच्चन परिवार के, काम धाम करे, बढ़िया ठाट से खाई थी है, अड़िया गई हैं, बढ़िया साग सब्जी लगाई थे, बेची थे, पैसा आवत है, अब काहे के दिक्कत है? अरे का बताई बड़की जिज्जी, यह हालत हमरे और है। हमहू अपनी देवरानी से नी बहुत परेशान होइ गए रहन। अतने दिन करेन, अतने दिन करेन और सब बेकार होइ गा करब। आजकल चाहे जतना जी के साथे करो, नेकी करिहो तो उ खराबे हुई। इसे अच्छा है अपन अपन देखो, सबसे बढ़िया है। अब हमहू बढ़िया अलग होइ गए ना, अब अपन करे थे, खाए थे बढ़िया, टेंशन फ्री, कोई टेंशन नहीं है। जौन मन आवे जी का तौन करे, बहुत करे नत्ते दिन। या बात सोच लेत बड़की जिज्जी अकी कोई के रे मदद करे वाला आज के जमाने में नहीं है। अगर मनई बूड़त हो तो का बूड़े दियो, अगर ओका निकाल लेहो तो तुमका पहिले बूड़े देई, जान लेहो। सबसे बढ़िया है अपन काम अपने हाथे करो, न कोई मदद करो, न कोई से मदद लियो, अपने घर मा खाओ, खुश रहो। चलो ठीक है बड़की जिज्जी, अब बहुत बातें होइ गई हैं, ई बातें तो कबहू खत्मे न होइहैं, यू की अत्ती जिंदगी की लंबी स्टोरी रहत है कि कबो खत्मे न होई, चाहे जतना इनका बतलइहो उतना ही निकर निकर अइहैं। तो चलो बड़की जिज्जी, तुम अपने खेतवे, हम अपने खेतवे, चली मटर तूर लई चले, और तुम अपने खेतवे जाओ, और नहीं तो ई बातें तो संझा तक खत्मे न होइहैं। चलो अच्छा जिज्जी, चला जाए अब, नहीं हमरे चिंकी के पापा कही अकी पता नहीं कहाँ चली गई हैं, इतनी देर होइ गई है, पता ही नहीं उनका है कहाँ घूमती हैं इधर उधर। चली बहनी, हाली हाली अपन काम करी चले। हाँ, सही कहत है दखिनहा, चलो चला जाए जल्दी जल्दी तो काम होइ जाई, और नहीं बातें चुकबे न करिहैं, फिर आवा जाए कोई दिन मिला जाए तो फिर बतला लीन थोड़ा थोड़ा। अब चली देखी चले बैंगन में हमरे पानी लगावला होइगा कि नहीं होइगा है, और नहीं तो काम परे रही सब। दुपहरिया बिताइला वही खेतवा मा, दुपहरिया बिताइला वही खेतवा मा, वही खेतवा मा बैंगन का बिरवा, वही खेतवा मा बैंगन का बिरवा, वही सुसताइला बई दुपहरिया, वही सुसताइला बई दुपहरिया। दुपहरिया बिताइला वही खेतवा मा, दुपहरिया बिताइला वही खेतवा मा। चोरी होई गई आजू बैंगनवा की, चोरी होई गई, चोरी होई गई आजू बैंगनवा की, चोरी होई गई। का बताई बहिनी, अतने नीक नीक, अत्ते चिकन चिकन बैंगन लागे हैं, देख के जू ललचा जात है। का करित है, रोज जाइत है, दो तीन ठोर बैंगन तूर लइ जाइत है। अब बढ़िया आराम से नी बैंगन का भरता बनाइत है, मन करत है पकौड़ी बनाइ लेइत है, और मन करत है तो बढ़िया सब्जी बनाइ लेइत है। आराम से 2-3 दिन चल जाते हैं, ओके बाद में जब जरूरत पड़त है तो फिर लइ जाइत है, और बड़की जिज्जी जाने नहीं पाती हैं हम लइ जाइत है तो। हाँ? और बहिनी जनी है कितना, अतने सारे बैंगन लदे हैं, एक हियक तूरित, एक हुमक तूरित, एक हुमक तूरित है, दो तीन बिरवा में का एक एक तूरी लेत है, तो जाने कहाँ से पइहैं, हैं? वैसे अतने ज्यादा लदे हैं, सब पढ़ान जाते हैं धीरे धीरे, उनका तुरतो बेचते तो नहीं है। अरे बड़की जिज्जी, एक बात बताओ, जेठ जी हियाँ रहत हैं कि कहूँ अंते रहत हैं? पता नहीं चला आज तक कहाँ रहत हैं, कहाँ काम करत हैं। अरे बच्ची, का बताई, जेठ जी तुम्हार दुकान करे हैं एक छोट थोड़ी सी खाद वाद वाली, तो वहाँ अपन खेत में डारे वाली दवाई वाई बेचत हैं और खाद पास बेचत हैं, चोकरा वोकरा बेचत हैं, यह दुकान केहे हैं और का करत हैं। तो कहूँ बाहर नहीं गए हैं, अपने हिये लोकल में केहे हैं दुकान, अपन हिये काम करत हैं। अच्छा अच्छा जिज्जी। ओ my God, हमका तो पता चल रहा जैसे बड़की जिज्जी होती हैं का। अगर जो हमका जान गई आज, तब तो दिक्कत होइ जाई। अगर न जान पइहैं, तइयो हमार लंबा सफर चला करी। जहिले बैंगन रहिहैं, तहिले हमार काम चला करी, हमका मालूम न ना परी। और बड़की जिज्जी हमका जाने न पइहैं कि कोई चोरा के लइके जाते, हमार कामो चला करी। चली देखी तो यह बैंगन के कोनो बिरवा के नीचे छुपी जाई और छुपी के देखी कुछ कहती बतलाती तो नहीं है। अगर न जान पइहैं तब तो चल जाई। हाँ, सही बात कहती रहा बड़की जिज्जी, अकी पानी लगावे वाला होइगा, होई दवाई डारे वाला होइगा, सही बात है। इधर देखो, सब बैंगनन में यहाँ तो छोटे छोटे छेद हैं, हमका लागत है सब किनान जाते हैं। तो इमा पानी लगा के इमा दवाई वाई कीड़न के डारो न, सब बैंगन बेकार होइ जइहैं। इतना तमाम बैंगन फरा है, सब बेकार होइ जाई। वाह रे दखिनहा, तुमहू का बतावती हो? बताओ, हम रोज एहमे से तूर तूर लइ जाइत है बढ़िया बढ़िया, वही बतावती हैं कि किनान जात है, एमा दवाई डार दियो। हैं? अत्ते बढ़िया बढ़िया तो हैं चिकन चिकन, रोजे तो हम लइके जाइत है, हमार काम चला करत है। जहाँ के रे एक आध हइयो हैं किनान वाले, वो छोड़ देत, बढ़िया देख के नीक नीक चिकन चिकन वाले लइ जाइत है, बढ़िया सब्जी बनाइत है, भरता बनाइत है। ये आई हैं बड़ी अक्किल बाटे। हाँ, सही कहते दखिनहा, अब तो लावक परी। यू के बत्ती टाइम है, सिंचबे तो देर होइ जाई, अब शाम होइ गए है, और कल सुबेरन लइबे, यू के लंबा क दूरी है, तो जीन लावक परी, जीन डार के तो सींचक परी, तो लइबे तो जीन डरबे, इंजन से पानी लई भरबे तो डरबे तो सींचब तो बहुत टाइम होइ जाई। अब सुबेरे तड़कन लाग जीन डार देबे, बस सींच देबे, चाहे भले 12-1-2 बज जाई है तो कोई बात नहीं। लेकिन अब यू कल काम जरूर करक परी, नहीं तो सब किनाय जइहैं और पानी बगैर सब सूखत है बिरवा। अरे दखिनहा, का बताई तुमका, जत्ता बढ़िया फरत है, अत्ता अच्छा फरत है कि हम कम से कम 10-15 हजार तो हर सीजन में बैंगन से कमाई लेती है। लेकिन खर्चा पानी तो लगता है, मेहनती लागत है, लेकिन फिर जब बिकात है तो अच्छा भला बिकात है, बढ़िया 15-20 हजार कम से कम बेच लेत है हर फसल पर। यही मारे हम ज्यादातर बैंगन लगाई थे, हमका बैंगन में बड़ा फायदा मिलत है। का दखिनहा, हमका ऐसे काहे लागत है, जैसे लागत है कि कोई बैंगनवा तूर लइ गवा है। देखो, देखो, कत्ती दूर दूर होइ गए हैं बीरर बीरर। हमका तो यह लागत कि कोई तूर लइ गा है। हमका तो यह लागत है दखिनहा, कौनी न कौनी जरूर आवत है खेतवे। वह तूर के लइ जाते हैं, बीरर तीरर टेमसा उधर तूरे बने हैं। अब तो ओका पकड़े के परी, ओका इलाज करे के परी, अने तो वह देखो कब तक के तना तूर तूर लइ जाई तो हमार तो सब नुकसान कइ दी। अरे मैया रे मैया, बताओ इधरौ केर तूरी लइ गए है कौनो भतार काटी, पता नहीं कौन आवत है, रोज रोज तूर लइ जाते हैं। दखिनहा इधरौ तो देखो तनी की, इधरौ केर कौनो तूरी लइ गए है। अब तो हमका लागत है रोज संझा सुबेरे खेतवाही करे के परी, आवे के परी। कौनो भतार काटी अब पीछे पड़ी गए है सब बैंगनन के रे हमरे, रोज रोज तूर तूर लइ जाते हैं। और जौने दिन मिल गई तौने दिन इनकी हजामत न बनाए तब कहीं है। अब तो कुछ ना कुछ करे के परी। हाँ जिज्जी, सही कहती हो। बताओ, कौनो भतार काटी इतने तूरी लइ गए कि जगह जगह सब टेमसा देखाते हैं खाली बस, और कुछ नहीं देखाते। देखे दखिनहा, हम कहित रहा कौनो भतार काटी या तूर तूर लइ जाते हैं हमरे में के बैंगन। अब तो हमका तकवाही करे के परी, और तकवाही न करबे तो फिर काम न चली। यही तना दू दू चार चार बैंगन तूर तूर लइ जावा करी, हमका पतो न चली। बताओ, ये सब यही तना तूर तूर लइ जइहें बैंगन अगर, तो हमका का बची? कै रुपया के हम बेचबे? बताओ, इतना मेहनत कइके पन्नी बिछाईती है, खाद पाँच डारी, पानी लगाईती है, तब जा कत्ते बड़े बैंगन होते हैं। उनका का, भतार काटिन काय कहिया चुप्पे तूर लिहिन, चली गई अपने कस। या बात सही कहो जिज्जी तुम। अब चलो आज, अब बहिने आवा जाई थोड़ी देर में यहाँ दोपहर में संझा टाइम, या तो सुबेरे, तो देखा जाई, यह जगह छुप के बैठा जाई, और जो कोई आए गए, जौन मिली गए वो खेतवा में, और जौन का मार दीन जाई, पकड़ के छटैया गन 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 नचा के फेंक दीन जाई, तो दोबारा सोची ना बैंगन तूरे के बारे में। हाँ, सही कहत हो दखिनहा, तुम बिल्कुल सही कहत हो। अब तो वह परी, अगर अइबे ना, तकवाही ना करबे, तब तो ई सब तूर कहिया निभोट ले जइहें, तो हमार बड़ा नुकसान होइ जाई, तो का कीन जाई, आवे तो परबे करे। कहो भैया बहिनी, हम सुन लेहन तो बहुत अच्छा केहन, कम से कम अब दोबारा आइब ना, और नहीं तो जो सुने न होते ना, कहूँ दोबारा आ जाते ना, और अगर ये मोटकी हाथे में आ जाते तो या तो मार मार के, मार मार के हमका भूसा बना देते और बैठ जात हमरे ऊपर, तो सांस न लिए देत हमका लौट कहिया। तब तो कहो सुनी लेहन तो बहुत अच्छा केहन, कम से कम लाखों जान बचे तो लाखों पाए, लौट के बुद्धू घर का आए। बताओ, देख लियो, या दखिनहो साथ दिए लाग है मोटकी के, हैं? या दखिनहो साथ देती है ना, अगर ये दोनों मिलके हमका मरती तब हम का करते ना, हैं? कहो कम से कम भला सुनी लेहन तो बहुत अच्छा भवा, उन्हें हमरे साथे का होते हमहू नहीं पता रहे। अब ई दखिनहा अतना साथ देती है मोटका के कि जैसे लागत है आधे बैंगन के पैसा इन्हन का दे दिया है। देखा तो कितना उनका साथ पुरौती है। चलो कोई बात नहीं बहिनी, अब चले जाबे घर का अपने। अब दुइ चार दिन अइबे न करबे, और जब दुइ चार दिन ही अइहें, बचाए के अइहें, छकी जइहें, लौट जइहें, जब कहिहें कोई नहीं आवत है, नहीं मिलत है, तब भुलावा डार के अइबे, लेकिन तूर के तो जरूर ले जेबे बैंगनी, हमका पाए सकती नहीं है। अरे जिज्जी, कोई बात नहीं है, अब चलो, ज्यादा गुस्सा शरीर के लिए हानिकारक होते हैं। चलो अब आवा जाई काली, तब काली काली देखा जाई, अब काहे इतनी टेंशन लेती हो? अब चलो बड़की जिज्जी, ये सब छोड़ो, अब चलो मटर तूर लीन जाए, चुप्पे बनावा जाए निमोना घर में, बढ़िया निमोना भात खावा जाए, दिमाग ठंडा है, तब फिर आवा जाए, तब तो काम चली, नहीं कैसे काम चली? का बताई बहिनी, भला कोई चीज खेतवा में बोए दियो तो राख दिए। ये चार चपेटन से बड़ा जू आजिद है। मेहनत करो, पैसा लगाओ, बोओ, और जब काटे बीने वाले हुए, तूरे वाले हुए, तो ये चार सब खाए लेते हैं। इनसे बड़ा जू परेशान है। अतना हमरे गांव चार भरे हैं, अतना चार भरे हैं कि जिका जवाब नहीं। कोई फसल खेतवा में बोए दियो, जहले चुराए न ले हैं, छूत न लगा दे हैं, तहले दम न ले हैं। अब का बताई दखिनहा, हमार का मन करती है, चली कह दे चले कलुआ बप्पा से नहीं आग लावे झटका वाली मशीन और ये खेतवा में दे लगाए, तो जौन भतार काटी आवे तूरे बैंगन, और जब मारे करंट ओके आंधी आवे बड़े जोर से, तब समझ में आवे कि कितना कोई किरम चलाए को यहाँ तूरा जात है, ओका नतीजा का होते है। अरे दादा रे दादा, झटका वाली मशीन लगावे के बात करती हैं। अगर ओका लगा दे हैं जो कहूँ हमरे मार दे तो मरे मरा जइबे, तो हमरे घर में खाना को बनाई? हैं, कितना हमार लड़का बच्चा रही हैं। चलो चुप्पे भाग चली हियाँ से दादा, अब दोबारा ना आइबे खेतवा के मेड़े, और न जो कहूँ मार दे करंट तो का करबे? बहुत बड़ी प्लानिंग करती हैं दोनों ठौरी मिलके। ई तो अच्छा भवा कहो बैठ रहन हियाँ तो सुनि गएन, जानि गएन कि इतनी बड़ी प्लानिंग है इनकी, और नहीं दो चार दिन के बाद भुलावा डारी कहते तो मारत करंट मर जाए तो का होते। हाँ, यह बात तो बड़की जीजी सही कहे एकदम। चलो ठीक है, अब चलो चला जाए खेतवे, तूर ले चले मटर जल्दी जल्दी, तो घर का चली न हमरे ये चिंकी पापा कही कि पता नहीं कहाँ चली गई, अबही लौटिन नहीं आई। हाँ बहिनी चलो, और का, चला तो जाबे करी। बाकी आज की वीडियो कैसी लगी कमेंट करके जरूर बताओ। और हाँ, हमारे चैनल को सब्सक्राइब, वीडियो को लाइक, दोस्तों में शेयर करना ना भूलो। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।